चली जाए, आओ एक हफ्ता रहो तो, लेकिन हमरे दोनों बिटियन के कामे से और उनके घर से छुट्टी ना मिलत बा कि चली नैहरे। अपने घर गिरस्ती में एतना व्यस्त होइ गई कि भुलाइ गई कि हमरे नैहरे में एक ठो बूढ़ पुरनिया हमार महतारी बाटी, एक ठो भाई भौजाई हैं, चली उन्हू सबके हाल खबर ले आई, एक हफ्ता रहि आई संघरी। लेकिन नाई, बस उनके दोनों जन के आपन घर बिलगात है। आज पंचमी हुए, लगाई फोन, कह दी, "बिटिया, आज तो चली आओ दोनों जनी।" हाँ, दोनों जनी एक्के घर ही बियही हैं बहिनी। हाँ, एक्के घर ही हमार बड़की बिटिया और छोटकी बिटिया, दोनों एक्के घर ही हैं, बहिन बहिन हैं, देवरानियो जेठनियो हैं। हाँ, दोनों जनी आपन मिलजुल के अच्छे से रहा थी। अब बोलाई फोन कई के कह दी, "आज तो चली आओ, रहो रक्षाबंधन भर।" हाँ बहिनी, पंचमी के हमरे बहुत बड़ा मेला लागत है, खूब बड़ा का तालाब बाटे, वहीं ले जाए के गुड़िया उड़िया अपने भाई से पिटावत ही हर बहिन। तो अब आवे हमार बिटिया तो गुड़िया उड़िया बनाई लिए, लेके जाए। एक ठो उनके इकलौता भाई बाटे दुलारा, ले जाए अपन गुड़िया उड़िया पिटावे, मेला ला देख झूल झाल के झलुआ लुआ आवे। फोनवा लगाई देखी बिटिया का करत ही। अरे फोनवा तो हमरे लगा हइये नाई बाटे, फोनवा तो अंदरवा बा, जाई ले आई तब लगाई बिटियन के लगे फोन। पतोहियो हमार हर त्योहार का अकेले पड़ जात ही। अब पंचमी हुए, फगुई हुए और रक्षाबंधन हुए, इहे दिन के बहिन बिटियन के इंतजार रहत है। पतोहियो हमार अगोरत ही कि हमार दोनों नंदी आई जाए, आई जइहें तो हमार पतोह के चेहरे पर तनी खुशी आई जाई बेचारो के। हमरे पतोह के देवराना जेठाना तो हइये नाहीं, एक्के हमरे बेटवा हैं, अकेले चौकेले हैं, परेशान होइ जात ही। आई जइहें तो उन्हों के चेहरे पे खुशी आई जइहें, बढ़िया से अपन त्योहार मनइहें नंद भौजाई। बीरन भैया अइले अनवैया हो सवनवा में ना जाब ननदी। बीरन भैया अइले अनवैया हो सवनवा में ना जाब ननदी। बीरन भैया अइले अनवैया हो सवनवा में ना जाब ननदी। बीरन भैया रूठा चाहे जाए हो सवनवा में ना जइब ननदी। बीरन भैया रूठा चाहे जाए हो सवनवा में ना जइब ननदी। बीरन भैया रूठा चाहे जाए हो सवनवा में ना जइब ननदी। सोन के थाली में जेवना परोसली, सोन के थाली में जेवना परोसली, चाहे भैया जेवे चाहे जाए हो सवनवा में ना जाब ननदी, चाहे भैया जेवे चाहे जाए हो सवनवा में ना जाब ननदी। चाहे भैया जेवे चाहे जाए हो सवनवा में ना जाब ननदी। झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, चाहे भैया पिए चाहे जाए हो सवनवा में ना जाब ननदी। बीरन भैया अइले अनवैया हो सवनवा में ना जाब ननदी। चाहे भैया पिए चाहे जाए हो सवनवा में ना जाब ननदी। बीरन भैया अइले अनवैया हो सवनवा में ना जाब ननदी। बीरन भैया अइले अनवैया हो सवनवा में ना जाब ननदी। अरे बस करा, बस करा पतोहा लोग, अब तहार बीरन भैया आई जाए जतो ना, तब केहू से बिना पूछे पछुआरे अपने मन के ही बोरिया बिस्तर बनबू आ चली जाबू, चली। बड़ी आय बाटी गवैया, बीरन भैया रूठे चाहे जाए, हम ना जाबे ननदी। अरे ए सासू अम्मा, ई त हंसी मजाक के लिए गाना बाटे। और कौन बहिन बिटिया नाई अपने नैहरे जाए चाहत ही, हैं? ओकर भैया अनवैया आवे, ओकर बाप अनवैया आवे, त केकर मन नाई करी कि हम अपने नैहरे जाई? सबके मन करी त हमरे उनका मन करी जाए के। ई त गाना हुआ बस। हाँ अम्मा, भौजी एकदम सही बोला थीन। भैया भतीजा जब आने जात हिन ना, त ऐसे लागल कब हम जाई अपने नैहरे, कब पहुँच जाई, जल्दी से निकली। ऐसे तो आज जब है भैया में आने गए रही ना, ऐसे लागत रहा कि कितने जल्दी हुए, कितने जल्दी हम अपने नैहरे पहुँच जाई, निकल जाई यहाँ से। अम्मा रे, ई हर बहिन बिटिया के ऊपर बाटे, जे शादीशुदा बाटे ना, ओकर दिल ऐसे ही धड़कत है अपने भैया भतीजा के देख के कि हमहू चल चली अपने नैहर, अपने भाई भतीजा के संघरी। हाँ, हाँ बिटिया, हमहू एक टाइम पे पतुआ रहन, हमरो ऐसे मन करत रहा, हम समझ सकित है। उ तो हम ऐसे बोलत रहन। नंदरानी, गोझिया खाए, पानी पियो, गरम गरम बाटे, छाने ही बड़की जीजी। हाँ बिटिया खाओ, चिंदी लइके आई गई, चलो अपने भौजाई लोग के संगरी आए, गुड़िया उड़िया बनाओ, फिर संझा के जाए अपने भैया भतीजा और अपने भौजी उजी संगरी मेला देखाए। ए सासू अम्मा, भैया भतीजा के संगरी जइहें, भौजाई के लोग के नाई, भौजाई लोग अपने भैया भतीजा के संगरी जइहें। हमरहू दोनों मिली जाइत है नैहरे, अम्मा फोन किए रही, कितने दिन से फोन कई के बोलत ही, "बिटिया चली आओ, बिटिया चली आओ।" हम ही कहन कि अभी नाई आइब, आए अब कुल तैयारी हर कैली तब आइब, जानो रक्षाबंधन भर रही। तो अम्मा हो, हमरहू सब बनाए खियाई के अब नैहरे जाबे। हाँ सासू अम्मा, अम्मा अबहिने फोन किए रही, थोड़े देर हुआ था बाटे, कहत रही दोनों बहिन चली आओ, रक्षाबंधन भर रहा। तो अम्मा हो देखो कुल उजवास कई दिया गया है, हैं? घर दुआर कुल एकदम साफ सुथरा कई दिया। एक जनी तो आई गई हैं, चंपा बसंती रह गई, तो उन दोनों जनी दुई एक दिन में आई गई हैं। तो तीनों बिटियन के लइके अपन रहो रक्षाबंधन भर, हमरे सब रक्षाबंधन के दिने संझा ले, नहीं तो बहने पर आई जाब अम्मा। तोहरे दोनों बहिन कई दिमकवा मकवा सटियाए गए बाटे। यार हमार बिटिया आवत बाटी, और यहाँ तोहरे दोनों जनी नैहरे जाए के प्लान बनावत हियो। कहूँ ना जाए के जरूरत बाटे। बिटिया हमार ससुरारी में जरे मरे, खियावे बनावे, काम करे, नैहरो हम आई के काम करे, तोहरे लोग का आछत, हैं? तोहरे लोग जात बाटी भाग के नैहरे काम के चोरी। ए सासू अम्मा, ई का कहत बाटू? जब से सावन लाग है, तब से अम्मा चार पांच बार फोन कई के बोलब है कि बिटिया चली आओ, सावन का झूला झूल लियो। हमरे सब टार बट्टा किए रहन कि नाई, अब रक्षाबंधन नचकराए तो तब आई जानो, पंचमी और रक्षाबंधन वही मनाई। तो देखो ना, कुल तो घर में हमरे सब कई दिए है, बस त्योहार मनावे के बाटे। बिटिया आई जी अपन बनइहे खइहे रहिहे, हमनो जाती तो हमरो भौजाई एक ठो बाटी के जने उहो जाए अपने नैहरे, तब अम्मा का हमार जाए नाई दिए हमन के नाते, हमनो जाए दिया भाई। हाँ सासू अम्मा, मना ना करो, जाए दियो। अम्मा हमन का राह देखत होई, कहत होई कि अब हमार बिटिया आवत होइहैं, अब हमार बिटिया आवत होइहैं। तो सासू अम्मा हो, जैसे अपना राह जोहत रहे अपने बिटियन के, वैसे अम्मो हमार जोहत बाटी। जाए दियो ना सासू अम्मा। नहीं, नहीं, नहीं जाए के बाटे, हम कह दियन ना, नहीं जाए के बा दोनों जन के। बिटिया हमार आवत ही सेवा सत्कार करे के, तो तोहरे दोनों जनी जात बाटी अपने नैहरे, कहूँ जाए जरूरत नहीं बाटे। रक्षाबंधन के दिने सुबेरे जाऊ, संझा ले घरे आ जाऊ, नहीं जाए के बा बहिन, पंचमी उंचमी मनावे। बस तो कभो जाए के नाई मिलत है। सासू अम्मा त्योहारो का नाई जाए देती। हमरो तो सबका महतारी है या गोरत ही कि बा हमार बिटिया आई है, त्योहार मनाई है, मनाइब अच्छे से। लेकिन सासू अम्मा ना नाई समझती, बस इन्हें खाली आपन बिटिया देखात ही। देखा भला कैसन भौजी लोग के चेहरा लटक गए, ई अम्मो ना कुछ ज्यादा ही करेली। ए अम्मा, काहे भौजी लोग के नाई जाए दियत बाटे, हैं? अरे जैसे तैं हमन का गोरेले, राह ताकेले, वैसे एनहू लोग के तो अम्मा राह ताकत हइहाँ, गोरत हइहाँ कि अब हमार दुनो बिटिया आई हैं, काहे नाई जाए दियत है? आखिर एनहू लोग के तो पंचमी बाटे, रक्षाबंधन बा, जैसे हमन का है, जाए दे। ना रोक अम्मा, ना रोक, जाए दे। देखत है दुनो भौजिन के कैसन चेहरा लटक गए, मुरझाए गई, मुरझाए सुनते कि नाई जाए के बताओ। जाए दे अम्मा, आखिर एनहू लोग के तो मन करत होई जाए के अपने सखी सहेलर से मिली। ई त्योहार के सब सखियां, सब बहिन बिटिया जुटत ही तो मिल भेटाउ लीहैं, जीवो आन होई जाई। वैसे कहाँ इनके लोग जल्दी जात ही, हैं? त्योहारे के भी जाए देवा कर अम्मा रे। पर चंपा बसंती के हमन के सास, हमन के घर वाले ना भेजे, तब तुहें तकलीफ नाई होई? तैसे इनके अम्मो के तकलीफ होई, अम्मा नाई भेजबे तो। भेज दे, भेज दे, जाए दुई एक दिन अपन रह लिए। रक्षाबंधन कहाँ के इतना दिन हइये बाटे, अपन रक्षाबंधन के बाद चली अइहैं, भेज दे। अरे बिटिया, ऐसा कैसे भेज दियाई, हैं? तू आई गए हो, अब थोड़ी देर के बाद दोनों चंपो बसंती आए जइहैं, के खवाई बनाई, हैं? तोहे लोग अपने ससुरारी तो जरमे मरबे करत हो, खाते बनावते है, इहू नैहरो आई के खाओ बनाओ। अरे अम्मा, तो का बा खाए बनाई लेबे तो, हैं? कुम्हिलाई जाबे कि जंगरा हमन का घटी जाई? खाए बनाई ले, टेंशन ना लियो। हाँ, कौनो काम तोहरे घर का रुकी नहीं, तीनों बहिन लपटिया के कई लेबे, जब भौजी लोग के लेकिन जाए दो। अगर नहीं भी जाए देबू ना, तब हम अपन ही लागे बोरिया बिस्तर बांध के ही हाथे गोड़े चली जाब, अम्मा बताए दी थाए। अरे नहीं, नहीं हो बिटिया, नहीं, इतने दिन के बाद तो आइबो की हुआ, तू कहत बाटू चली जाबे। नहीं, नहीं, नहीं जाए देबे। ठीक बाटे, हमके दोनों जन का हम भेज दी थाए। जा पतुआ लोग, जा अपन कपड़ा लत्ता धई लिया और जा चली जाओ, लेकिन रक्षाबंधन के दिने सझा वाले चली आयो, बताई दी थाई। ठीक है सासू अम्मा। हे बहिनिया, चल तब कपड़ा लत्ता धई लिया जाए, ओकरे बाद फिर अब खवाए बनाए माज धोए के तब निकल दिया जाई। हाँ दीदी, चलो पहले कपड़ा लत्ता कुल पैकिंग कर लिया जाए, फिर खाए बनाए माज धोए के तब चला जाई। अरे बड़की भौजी, छोटकी भौजी, तोरे दोनों बहिन काहे परेशान हुआ था बाटू खाए बनाए माजे धोए के? जाओ पैकिंग सैकिंग कर लो, खाई लो, तो लोग जाओ। हमरे सब तब देख लेब कुल, जा। अरे नाहीं नंदरानी, हम माज धोए के तब जाबे, ओकरे बाद तो फिर तोहरे लोग करबे करबू ना। अरे भौजी लोग, तोहरे लोग पागल है का? अम्मा के दिमाग का बस सटक जाई, नाही कह दी ना, तो ही फिर रही बर्तन धोते रह जाऊ। ई नाही कि मिला बाटे परमिशन तो निकल ली फट से। ठीक है नंदरानी, जा जा भौजी लोग, जा तैयारी कर लो, निकल लो, जा अपने नैहरे। अम्मा तोहरा गोरत है दादा। हे हो। का हुए हे हो, हे हो किहे बाटू? का हुए? बोलो, का हुए? एक बार नहीं हजार दाईं कहे ही कि मेरे आँखी के सामने तू पड़ा ना करो, लेकिन तू ना अपने आदत से बाज नहीं जाबू, खड़ी रहबू हमरे नजर के सामने। कैसन बात करत हो जी? अब हम तहार मेहरारू होई, तोहरे आँखी के सामने हम नहीं रहब, तो के रही बताओ? कोनो मेहरारू हरारू नहीं हो तू हमार। हाँ, हम तुम्हें अपन मेहरारू नहीं समझते, तू अपन काम से काम रखा करो, ज्यादा हमसे ना रिश्ता लगाओ कोशिश ना करो। ऐसे ना बोलो जी, सात फेरा किए हमरे साथे, शादी किए हो, ऐसे काहे बोला था कि हम तहार मेहरारू नहीं होई? ऐसे ना बोलो। तुम दूसरे के चक्कर में आई कन अपने मेहरारू के ठुकरावत आयो, ये अच्छा नहीं करत हो हमरे साथे। शादी भय रहा तो कितने अच्छे से रहे हो, कितना मानत जानत रहो। कौन ऐसन हमरे में काव कमी आई गए जौन हम तोहरे आँखी के सामने ना पड़ी? बताओ, काव हम ऐसन करी थे जौन तुम्हें पसंद नहीं आवत बाटे? काव ऐसन कह दियन जौन तुम्हें दूसर के भाई के पसंद करे लागे? एकरे साथे दिनों रात घूमत हो, टहरत हो, वसे का हम कम सुंदर है का? हाय, हम नहीं सुंदर है? बिना सुंदर देख के हमें बियाह किए रहे हो। जब तुम्हें ये कुल करे के रहा तो हमार जिंदगी काहे खराब कियो? सुंदर के बात करत बाटी छछुनरा, हैं? अरे तू ना ओकरे गोड़ो धवनवा नहीं धवनवा, ठीक बाटे? उ बहुत सुंदर ही, जैसे हम दिलो जान से प्यार करी थे। तू ओकरे आगे ना कुछ भी नहीं, कुछ भी। अरे तूसे शादी कई के ना हम बहुत बड़ा गलती कई दिहन, गलती, बहुत जल्दबाजी कई दिहन। हमें बियाह नहीं करे के रहा। काश हमें पहले उहे मिली हुअत ना, तो आज उ हमार मेहरारू हुअत आज उ। लेकिन कौनो बात नहीं, आज नहीं है तो कल तो हो ही जाई हमार मेहरारू। शादी तो हम ओसे कई के रहब। कुल का अनाप शनाप बोलत है, शादी करबो? हमरे आज तो शादी कैसे कर सकत हो बताओ? हम शादी नहीं करे देब तुम्हें। इतना बड़ा त्योहार आज पंचमी हुआ, दू दू ठो बहिनी कबो नहीं कहे वो कि लाती त्योहार अपने बहिन के लोग के लगे फोन लगा ली, आवत ही कि नहीं आवत ही। जैसे कौनो अब मतलबे नहीं बाटे तुम्हार घर परिवार से। हमार अम्मा भी फोन कई के हमें बुलावत ही, साड़ी कपड़ा नहीं बाटे हमरे। ई नहीं कहते कि चलो खरीदवाए दी, चलो तुम्हें तोहरे नैहरे घुमाए दी, कुछ भी नहीं। ई कुल का होत बाटे? तू सपना ना देखो कि तुम्हें चलब हम साड़ी कपड़ा दिवाई, तोरे लिए 1 रुपया नहीं बाटे हमरे, 1 रुपया, ठीक बाटे? चल के अन्ना साड़ी कपड़ा खरीदवाई दी, अन्ना चली नैहरे घुमाई, तो थुथुन बाटे हमरे साथे घूमे लायक। रहिगा हमरे दीदी लोग के ना, तो हमें भी अपने दीदी उदी से केहू से मतलब नहीं बाटे। हाँ, बस हमें मतलब बा तो हमरे सेनोरिटा से बस, और केहू से नहीं मतलब बाटे। दीदी लोग आवे चाहे ना आवे, कोनो हमें फर्क नहीं पड़त है। हमें नहीं पूछे पाछे के बाटे त्योहारी का कोनो। हट के चली जाओ हमरे एक समानवा से, खाई लियो तो हमें। ऐसे ना बोलो, ना बोलो, दिला पे गोली लागत बाटे हमरे गोली। एक औरत सब कुछ बर्दाश्त कर सकत ही, लेकिन आपन आदमी नाय बांट सकत। तो काहे हमरे साथे ऐसे करत है? तुम्हें पता नाय बा हमें कितना तकलीफ होत है। ये कुल करे के रहा तुम्हें तो काहे हमार जिंदगी खराब कियो, काहे हमसे बियाह कियो? ले, ले ते खा। बड़ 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 करत ही आई हमें समझावे सिखावे। ए जी, रुक जा, रुक जा, कहाँ जात हो? खाई लियो। एजी पेजी हमें ना कहा कर, ठीक बाटे? एजी पेजी कहे का तोहार हक नहीं बाटे। एजी पेजी करत बाटी। आँखी के सामने कहे है कि ना खड़ी रहा करो, हमरे ना खड़ी रहा करो, तो हमरे आँखी के सामने खड़ी रही है। बिलबिलात ही, चाहे बिलबिलाओ, चाहे रो, चाहे गाओ, हमें कोनो फर्क नहीं पड़त, ठीक है? हे भगवान, हमार आदमी पहले जैसे कब हमें मनिहे मुहाइहे। सौतन के चक्कर में हमें भुलाई गइन, भुलाए। कुछ भी अच्छा नहीं लागत बाटे, कुछ भी नहीं अच्छा लागत है, ना त्योहार, कुछ भी नहीं अच्छा लागत है। कहाँ जाई के का पकड़ के रोई ले हम। सौतिनिया मतिया मार दिए बाटी हमरे सजनवा के। नहीं तो जौन चीजिया कहीं मुँह से निकरे नहीं पावे, हाजिर कइ दियत रहीन। हमेशा हमार मुँह ताके, काव पाव काव खिया दी, काव पाव काव लाई के दे दी, हमार मेहरारू खुश रहे। अब तो चाहे हम रोई, चाहे खाई, चाहे भूखे रही, चाहे जैसे मन तैसे रही, कौनो एने फर्क नहीं पड़त है। सौतिनिया मतिया मार दिए ही इनके। इनके दोनों बहिन के हम ना बताए है, घुट घुट के जीत है घर में, घुट घुट के। त केन के भैया ई मेर के बिगड़ गए हैं। जान पइहें त का बीती ओनहू लोग के ऊपरा। ला दे दी खाई लिए, बिना खाए उठ के चला गए। खाई लिए, का करी, पेटवा जरत है, पिठियो जरत है, बिना खाए पिए कहूँ चला जाती ना, तो करेजवा खुरचत है हमार। ये खड़ा तो हईन, बोलाई के दे दी खाई लिए, हम हट के चली जाई थे, नाई पड़ब नजरिया के समनवा और का। अरे हमार बाबू, तू काहे गुस्सा हुआ थी? का बात है? बोलो, बोलो, का बात है? पैसा चाही? कितना? 20,000 रुपया? अच्छा, अच्छा, बस 20,000? और चाही तो बताओ। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, 50,000। ठीक है, ठीक है, हम लेके आवत है ना। 50,000 रुपया वो मांगिस है, ये तुरंते देवे का राजी होई गई। देखो भला, कहतिन हम लेके आवत है। और हम 4 दिन से इन्हें बोलत है, चल के हमें एक ठो साड़ी दिलाई दे, पंचमी आवत बा, रक्षाबंधन आवत है, दिलाई दे। तो पैसा नाई बाटे हमरे लगे, हम काहे खरीदवाई दी, हम नाई खरीदवाई। ऐसे हमें जवाब दियत बाटी। और उ जौन दैनिया बाटी, उ देखो फोन घुमाई दीस, ये तैयार होई गईन 50,000 रुपया ले जाई दियावे का। हाँ, हाँ बाबू, तुम्हें हमारे ऊपर भरोसा है कि नहीं है? हाँ? हम आधे घंटे का, हम 10 मिनट में तोहरे पास पहुँची था, 10 मिनट में। तू जहाँ जहाँ कहबू, वहाँ वहाँ हम चलब तोहरे साथ है। हाँ, पिक्चर देखे चले खाए? अच्छा ठीक है, होटल में खाना भी खाए खाए? अच्छा ठीक है, वो होटल में खाना भी खाई लेवा जाई। और कुछ? शॉपिंग भी करे खाए? ठीक है। अच्छा, ई कुल कराई, ओकरे बाद 50,000 रुपयो भी तुम्हें चाहिए। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं, हम आवत है, लागे आवत है। हाँ, हाँ बाबू, तू गुस्सा ना करो, बस पहुँच गए 10 मिनट में। हे हो, सुना, कहाँ जात हो? देखो भला, हमार आवाजिया सुन के अनसुना कई दीन। कैसन एक फोन पे कैसन भागा भागा जात बाटिन। ई कुल हमसे नाई बर्दाश्त हुअत बाटे। केहू के नाई बर्दाश्त हुई, अगर केहू के मर्द ऐसे करी तो। का बताई बहनी, हम बहुत परेशान है। घर से निकल जालिन तो रतिया रतिया ना आवतिन, 2-2, 3-3 दिन। कैसे हम रही त का हमरे ऊपर बीतत है, उ तो हम ही जानित है। या फिर केहू के बीता होई या बीतत होई, उहे जानी। हे भगवान, ई कुल का होत बा हमरे साथे? अरे हमारी अम्मा, अरे हमार बहिनी हो, अरे हमार भौजी, अरे हमार नंदरानी। का बे भौजी, काहे इतना तोर मुँह लटका बाटे? आय? आ इतना कैसन कमजोर होई गए है? बियाह में आए रहन तब देखे रहन केतना ते मुँह टाट रहे, गोरहर चिकनी पकनी रहे। आय? आ कैसन झुराई लकड़ी मुँह वहाँ करिया भे बाटे भौजी, तबियत तबियत नहीं ठीक है? हाँ भौजी, बहुत दुबराई गए बाटू, चेहरवा लटका बाटे तहार। कुछ गुड न्यूज उड न्यूज है का? बुआ बने वाली है का हमरे? हम का बताई नंदरानी लोग के कि बड़का गुड न्यूज बाटे, इनका भैया बड़का गुड न्यूज दियत बाटिन। का गुड न्यूज हम दिया भाई? हाँ भौजी, बुआ बने वाली है हमरे सब है। हाँ भौजी? अरे, बिना कुछ जवाब दिए भौजी कैसे चली गए? का अम्मा, बुआ बने वाली है हमरे सब है? हाँ? पेट से बा भौजैया? नाही मोटका बिटिया, ऐसन कौनो बात नाई बाटे, कौनो बुआ उआ नाई बने वाली है। ओकर लागत बा तबियत तबियत नाई ठीक है। तबियतो खराब लागत है और कुछ मुँह उतरा ऐसे लागत है, कुछ टेंशन बाटे भौजी के, ऐसे लागत बाटे हम्मे। हाँ रे बहिनिया, सही कहत है भौजी, जैसे कुछ टेंशन हुए। का बात बाटे अम्मा, भैया भौजी में सब कुछ ठीक है ना? ए बिटिया, मर्द मेहरारू लड़ाई होत बा, झगड़ा होत बा, का होत बा, का नाई होत बाटे, अब कुल हमें का मालूम बाटे। दुई खबर खाना से मतलब रखी त खाए के अपने दुआरे मुहारे बैठी थे, और जब देखी थे कि दोनों परानी घरे में हैं त हम यहाँ वहाँ डोल जाई थे। हमें कुछ नाई मालूम बाटे बिटिया कि का भय का नाई। अच्छा चलो कौनो बात नहीं, हम भौजी से पूछ लेब अम्मा। और चलो अंदर आओ, देखी भौजी कहाँ गई। हाँ हाँ बिटिया, चलो अंदर पानी पत्ता पियो, और मेला वाला जाए खातिर तैयारी करो। बेटवा बा नाई घरे, फोन लगवावत है, आवे जल्दी से। ओकरे बाद में फिर जाओ भाई बहन मिलके अपने भौजी लिया लो, जाओ सब है मेला वाला घूम आओ। हाँ हाँ अम्मा, चल चल भैया के फोन कई के बोलवावा जा, फिर जावा जाए। गुड़ियो तो बनावे के बाटे बहिन। हाँ बिटिया, गुड़िया तो बनाही के बाटे। अब हम जाए तो दर्जिया के यहाँ से चिंदी ले आई थे, दोनों बहिन मिलके अपन बनाई लो गुड़िया, फिर भाई के अपने बोलवाई लो, जाओ मेला वाला घूमी आओ, गुड़िया उड़िया पीट आओ। ठीक है अम्मा। लिया बड़की दीदी, अपनो पी ले लो चाहवा, ले आए है। हाँ हाँ भौजी, पी ली थे। आपन नहीं लायो, अपनो ले आओ रही संगरी चाय पिया जात। हाँ भौजी, सबके लाइक they दियो, अपनो ले आओ रहा। ए नंदरानी लोग, अपना सभे खाओ पियो, हमारी इच्छा नहीं करत बाटे चाय वाय पिए के। आप सभे खाओ पियो, हम आवत है अब। हे भौजी, भौजी, कुछ समझ में नहीं आवत बा रे बहिनिया, आखिर भौजी का होई ग बाटे, हैं? सदिया मा आवे रहन तो केतना चहकत रही, हाँ, चहक चहक बतुआत रही, चेहरे पे केतना ग्लो रहा। अब की कुछ समझ में नाहीं आवत बाटे का होई गए। हे अम्मा, भौजी ऐसे रोज रहती कि हमन के आवे के बाद ऐसे होई गा बाटी? कहूँ हमन के आए पे तकलीफ तो नाहीं होई गा का? अरे नाहीं नाहीं बिटिया, कैसन बात करत बाटिउ? और उल्टा पूछत रही कब अइहैं दीदी लोग, कब अइहैं दीदी लोग। ऐसन कौनो बात नाहीं बाटे। हमरो कुछ समझ में नाहीं आवत बा, बहुत दिन से एका देखत हई, ऐसे हमेशा उदास रहत ही, ना हंसत ही, ना बोलत ही। हमहू बहुत दाईं पूछेन का भा दुलहिन, नैहरे जाए वाए मन कहत बा तो चली जाओ, लेकिन नाहीं बतावत ही कुछ का का तकलीफ बाटे बिटिया। जरूर कौनो बात बाटे अम्मा, जरूर कौनो बात बाटे। नाहीं हंसत खिलखिलात चेहरा ऐसे उदास थोड़ी ना रहत है। हाँ, खिलखिलाते रहे। दुइ एक चक्कर सदी के बाद वीडियो कॉल भी किए है तो बतुआए तो चेहरवा खिला रहत रहा। समझ में नाहीं आवत बाटे। अम्मा रे, चाह पनिया पी ले और जाते दर्जिया के यहाँ चिंदिया ले आ, हमरे सब हर बात करी थे भौजी से, आखिर का बात है। ठीक है बिटिया, हम जाई थे चिंदिया ले आई थे, तो लोग अपन पूछो देखो तोह लोग के, के जने बताई दिए। हम तो बहुत दाईं पूछन बिटिया, लेकिन हमें तो नाहीं बताइस, के जने तोह लोग के बताई दिए का तकलीफ बाटे ओका। ठीक है अम्मा, हमरे सब जाई थे भौजी से बात करी थे, आखिर का बात है, भौजी काहे इतना उदास बा। भगवान करे हमार पतोह हमरे बिटियन का अपन तकलीफ बताई दिए। हम बहुत दिन से नोटिस करी थे, पतोहिया हमार हमेशा का जनी का टेंशन आन रहा थी, मुँह मुँह एकदम गिराए रहा थी, हमें भी नाहीं अच्छा लागत है। बिटिया तो गई बाहर, हमहू जाई देखी मोछाड़े दर्जिया किहाँ मिले चिंदिया तो ले आई, अपन गुड़िया उड़िया बनवाई ले, फिर बेटवा फोन के बोलवाई के चली जाए मेला वाला ठेला दादा। कब से एन्ने फोन लगावत है, कहाँ हईन, चला आवन के दू दू ठो बहिन आए हईन, हैं, फोनवे नाहीं उठावत बाटिन, हमार काट काट दियथिन। कहाँ जाई हम, अपन मुड़वा उड़वा पटक लियाई, का करी हम, कुछ समझ में नाहीं आवत बाटे हमें। दैया रे दैया, माता जी कहत रहिन हम ओसे बियाह कई के रहब, कहूँ बियाह हुआ तो नाहीं करे चला गइन, हैं? हमार सौतन तो नाहीं आने गए हईन। अरे बाप रे बाप, कहूँ ऐसे होइ जाई तब तो हम बिन मारे मरी जाबे। एक तो ऐसे ही घुट घुट के जियत है, जब तो सौतन ले अइहैं ना शादी कई के, तब तो हम मर जाब दादा, मर जाब। कौनो जिए का हमार आधार नाहीं रही तो हम ककरे भरोसे जीबे? हे भगवान, ई कुल दिन ना देखायो हमें। भौजी, देखत है दीदी, कब से अपने लोग भौजी भौजी करत है, भौजी जैसे सुनते नाहीं ही। हे भौजी, भौजी। हाँ, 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 नंदरानी, बोलावत ही हमें, का भय? हमन के कुछ नाहीं बा भौजी, तू बताओ, तुहे का भय बाटे, हैं? काहे तहार चेहरा ऐसे लटका बाटे? कोनो बात हो तो बताओ भौजी। हाँ भौजी, काहे ऐसे उदास बाटे? अम्मा कुछ बोलत ओलत ही का? हैं? झगड़ा वगड़ा करत ही तू से? नाही नंदरानी, सासू अम्मा हमसे झगड़ा वगड़ा नाहीं करतीन, बहुत अच्छे से रहलिन, बहुत अच्छी हैं। तब का भे भौजी, और कोनो तकलीफ बाटे ई घर में तुहे? हैं? कुछ तकलीफ हो तो बताओ। नाहीं दीदी, हमें कोनो तकलीफ नाहीं बा ई घर में। जब तुहे कोनो तकलीफ नाहीं बाटे भौजी घर में, तब का भे तुहे? तब तबीयत तो नाहीं खराब है, हैं? अगर तब तबीयत खराब हो तो बताओ घर में कि हमें ई तकलीफ होत बाटे, ना ले जाए दवाखाना, ना इलाज पानी करावे, तो उहो बताओ, हमरे सब हई ना समझावे के लिए इनके सबके। नाहीं छोटकी दीदी, ऐसन कौनो बात नाहीं बाटे, हमार त तबीयत एकदम ठीक बाटे, कौनो हमार त तबीयत नाहीं खराब है। ए भौजी, अब तो हमरे और टेंशन होत बाटे। जब अम्मा से झगड़ा कल्ला नाहीं होत है, तुहे घर में कौनो तकलीफ नाहीं है, तार तबीयत भी ठीक है, तब काहे इतना झुरान लकड़ी भय हू? मुँह उहाँ तार करिखा भय है, जैसे लागत बा केतना तोहरे ऊपर टेंशन है, केतना दुख का पहाड़ टूट पड़ा बाटे, हैं? का बात है? नैहरे वालन के याद आवत बाटे तोहरे अम्मा, अम्मा के, हैं? तो बोल बतुआ ले, नाहीं चली जा, पंचमी बाटे, तुहू चली जा, रक्षाबंधन बाद आयु। नाहीं बड़की दीदी, अम्मा अम्मा केहू के याद नाहीं आवत बाटे। रक्षाबंधन में जाए के रही तो जाबे, अबहिन नाहीं जाए के है। हे भौजी, तू भले ना बताओ, लेकिन अंदरे अंदरे तुहे कोनो तकलीफ बाटे, ठीक बाटे? तू ना टेंशन ना लियो, हमन के आपन समझ के अपने दिल के बात बताई दियो, बताई दियो का बात है, जीव हल्का हो जाई। बताओ का बात है भौजी, बताओ। कुछु नाहीं दीदी, का बताई देई? ए भौजी, तुहे भैया के कसम बाटे, जब तो अपन तकलीफ हमन का ना बतायो। हमने जब से आई ना, तब से तुहे से देखे थई और हमन से देख ना जाता बाटे कि आखिर हमरे इकलौती भौजाई के का भय बाटे, कौन ऐसन टेंशन ओका खाए जाता बाटे, हैं? बताओ, तुहे भैया के कसम बाटे, जब तो ना बतायो तो। अरे हमार नंदरानी, अरे हमार नंदरानी, का बताई? ए, हे भौजी, भौजी, का बा भौजी, काहे इतना तू बिलक बिलक करवावत हू? का भय बोला ही? अरे नंदरानी, अब का बताई, का बताई तोरे लोग के? हम कुछ नाहीं भय बाटे नंद रानी, तोहार भैया एकदम ठीक ठाक हैं। उनके केहू के साथे चक्कर चलत बाटे, कौनो मेहरारू के साथे चक्कर चलत बाटे नंद रानी। अरे दुलहिन, ई का कहत बाटू? हाँ, हमार बेटवा कौनो दूसरे मेहरारू के चक्कर में पड़ि गा है? हाँ सासू अम्मा, तोहार बेटवा केहू दूसरे के चक्कर में पड़ि गइन। रात रात भर अउते नाई, पूछत रहे ना कि रतिया बेटवा आए रहा, तो हम झूठे कहत रहन कि हाँ आए रहन, लेकिन वे नाई अउतिन, 2-2, 3-3 दिन तक नाई अउतिन घरे। सासू अम्मा, दूसरे के चक्कर में पड़ि गइन तोहार बेटवा। अरे दुलहिन, ई कुल कब से चलत बाटे? आ तू काहे नहीं हमें बतायू है? का बताई सासू अम्मा, का बताई? हम नहीं चाहत रहन कि तू टेंशन दी, इतना इतना तू दवाई शुगर के हुए आई हुए हऊ कुल खाते हो। हम सोचन तुम्हें बताई, तू टेंशन ले लेबू, कुछ हुए हवाई जाई तो हम का करबे? या नाते डर के नाते तुसे नहीं बताएन। अकेले घुट घुट के जिंदगी जीत है। बहुत तकलीफ दिया था इन सासू अम्मा तोहार बेटवा। अरे बाप रे बाप, ए भौजी, कब से चलत बाटे भैया का? 3 महीना हुअन जात बाटे, 3 महीना ए नंद रानी तोहार भैया केहू दूसरे चक्कर में आइन। आधी रतिया के फोनवा अगर ओकर आए जाता ना, तो उठ के भाग जातिन भाग। 2-2, 3-3 दिन तक घरे ना आवतिन, पता नहीं कहाँ काव करतिन, कुछ समझ में ना आवत है। हमें बहुत तकलीफ होत बाटे, कैसे कैसे हमार जिंदगिया पार हुई नंद रानी। अरे बाप रे बाप, हमार बेटवा ऐसन कुल करी हम ना जानत रहन रे दादा। इतना अच्छे से करत रहिन, खात रहिन कि एकर नजर लग गए कि ये हमरे बेटवा के पीछे पड़ि गए रे दादा। इतना कुल धन दौलत, प्रॉपर्टी, घर दुआर, इकलौता हमार बेटवा ऐसे ही नादानी करी, ऐसे ही बदमाशी करी है, तो के ही कुल सीजी संभारी, के करी? ई तो बहुत गलत करत बाटे भैयावा, हैं? इतनी सुग्घर सागर नीक संस्कारी दुलहिन हमरे सबे हेर खोज के शादी बियाह कराएन और उन्हें ई कुल करे का का जरूरत रहा, हैं? ई गलत है। ए भौजी, ते जानत है वो कहाँ के मेहररुआ हो जौने के साथे चक्कर चलत बा भैयावा के? पता नहीं नंद रानी, हमें नाई मालूम बाटे। अबही ना जे ई बोलत रहन, त कहतिन ऐसे परेशान करबू, त हम बियाह कइके लेके चला आई। तू हमें वैसे भी नाई पसंद हू, तू ओकरे गोड़वा धवनवा नाई है, ऐसे नाई है, वैसे नाई है। हरदम हमें बोलत रहतिन, चिल्लात रहतिन। और फिर बोल बोल के बाहरवा निकलिन, खाए नारिन, हम कहन कि ला दे दी, खाए लिए, नाई तो भूख के चला जाइए। तब फोन मालूम ओकर आए रहा, फिर ओसे कहतिन 50,000 रुपया ओका चाहत रहा लड़किया के, कहिन हम अब्बे लेके आवत हई। 50,000 रुपया और अपना चला गइन, चला, अबहिन तक नाई आइन। अब पता भी नाई बाटे आ जाइए कि नाई आइए, ऐसे ही करेलिन वे। हे भगवान, ई तो घर दुअरवा कुल लुटाए दी, लुटाए। और लागत बाटे कौनो घर लुटनी मिली बाटी, इन्हें चूसत ही चूसत पता था निकलवाई के न फंसाए बाटी। हाँ, हाँ जीजी, एकदम सही कहत बाटी। ई कुल ना मेहरारू बस जान भर जाए कि कौन लड़के पैसा कौड़ी वाले हुए, बस उन्हीं का फांसतिन, नहीं तो वो नहीं जानत होइए कि शादीशुदा मर्द बाटे, हैं? बताओ ले हाल, ई हो कोनो बात हुए? आवे दे भैया का, तब अन्ने हमरे सब कान पकड़ के ऐंठा जात है ना। भौजी तू टेंशन ना लियो, अब हमरे सब आई गए है ना, तो उन्हें सुधार के जाब, सुधार के आए। लेकिन भौजी, 3 महीने के दिन ओराई गए, आ तू अकेले घुट घुट के जिंदगी जियत बाटिउ, एक्को टोक नाई बतायु, इतना फोन सोन करीला, बोले लू, बतुआ लू, हैं? एक्को दाई बतायु नाई कि ला बताई दे नंदियन का। नाई बताएन जीजी, नाई बताएन। सबके घर पे अपन अपन टेंशन रहते, हम सोचन का हम टेंशन दिए। आज सुधर जाइए, बिहान सुधर जाइए के चक्कर में बहुत बिगड़ गए जीजी, बहुत बिगड़ गए। हमें तो डर बाटे कहूँ ऐसा ना हुए बियाह कइके लेके चला आवे, तब हमार का हुई जीजी, हमार का हुई? हमरे तो बापो महतारी नाई है, भाई भौजाई रहीन, कैसे शादी बियाह कइके भेज दीन। हमार तो कहूँ ठिकाने नहीं रही जीजी। अरे भौजी, ते पगलाइ के बाटे का? ऐसन दिन ना आवे दिया भाई, हमरे सब आई गए है ना, सब कुछ ठीक कर दिया, सब कुछ। बस एक बार भैया घरे आए जाए, तब उन्हें हमरे सब बतावा जात है। हाँ भौजी, ऐसे कैसे वो दूसर बियाह कइके चला आई हैं? दूसर बियाह कइके आई हैं तो नई घर में हमरे सब हले देबे? हले ना देबे, टेंशन ना लियो तू। तोहार हक ना तोहरे लगे रही, तोहार हक केहू तुसे छीन ना पाई। टेंशन ना ले भौजी, हमरे सब सब कुछ संभाल लेबे, सुधार देब भैया का सुधार। उहे कही कि भौजी काहे इतना मुरझुलान बाटी, काहे इतना दुबराई गा बाटी, मुँह दम करिया होई गा बाटे। हमरे सब जान गए हैं कि कौनो बात बाय। रोवा ना भौजी, रोवा ना, हमरे सब तोहरे साथ में ही, कुछ भी गलत ना होए देब तोहरे साथे, ठीक है? शादी कई के लइके आई तुहे, ऐसे थोड़ी ना तुहे तकलीफ में रहे देबे। तोहार हक ना तुहे दिलाए के रहब, दिलाए के। आवे दे भैया ओकर, तब उनके कान पकड़ के ऐंठित है, अच्छे से उन्हें सबक सिखाइत है, घबरा ना वह। आओ बेबी, देखा तुम्हें अपने घरे ले आनी है हमारे घर। अरे वाह बेबी, बहुत सुंदर तोहार घर है। हाँ बेबी, घर तो अच्छा है, लेकिन अब हमार थोड़ी ना खाली रहि गए, तोहरे हो तोहरो। अरे भैया, ई के हुआ है? नमस्ते दीदी, तोहार नईकी भौजाई, भौजाई हुआ है, शादी कइके आवत हई। हे माँ, माता जी, हे नंदरानी, कहूँ हम सपना पना तो नहीं देखित है, हैं? कह दो ई झूठ हुआ है, झूठ हुआ नंदरानी। ए, ज्यादा ड्रामा ना करो, जाइके आरती क थाली लेके आओ, आरती उतारो हमारे और हमारे मलकिन का। ड्रामा करत ही, सपना देखत ही, ई सपना नहीं, हकीकत हो, हकीकत। हम अपने बेबी से शादी कइके आवत हई। अरे ए बकलोलऊ, शादी कइके आवत बाटे, जौन एक ठो मेहरारू शादी कइके लइके आए रहो, ओकर का होई ओकर? ओकरे बारे में नहीं सोचा? बेबी के लइके आओ ढपना के, जौन ढपना एक चश्मा लगाए आई, कपड़ा पहिने के सहूर ना बाटे, हैं? तू उन्हें पसंद किए हो? अम्मा, हमरे बेबी के बारे में कुछ मत बोलो। देखत है कितनी सुंदर है, है का तोरो घोड़ा उधौना पतोहिया जौन लेके आए हो अपने मन के पसंद कइके, हैं? करिया भुजाइट अस। अरे भैया, ई का बोलत बाटे? देखे तो तहूँ गए रहे ना, हैं? नाई पसंद रही तो बोल दिए होते वही लागे। काहे इनके जिंदगी बर्बाद किए, हैं? शादी ब्याह करे के बाद ई 6 महीना बाद तो ई गुल खिलावत बाटे। आ भैया, ई ढपनहिया के अंदरवा तू का देख लियो जौन हमरे भौजाई के अंदर नाई बाटे, हैं? हमार भौजाई इतनी सुंदर सागर ही है, तू ओका छोड़ के तू ई ढपनी के लइके आया है। ए दीदी, का ढपनी ढपनी किए है? ई ढपनी देखाती तुहैं, हैं? इतनी सुंदर हमारी बेबी है। अपने बेबी के जहाँ से लइके आए हो ना, नदीगाड़ू दहिजरू पूतू, ले जा छोड़ आओ, छोड़, ना तो तोहरे बेबी के बही चटनी बनाई देब। हे जी, काहे कियो ऐसे हमरे साथे? काहे कियो? ले जा छोड़ आओ जहाँ से लइके आए हो। तू हमार हो, हमार, हमरे ही रहबो, हम केहू के और होए नाई देबै। ए गाँव के गवार, गोबर पाथे वाली, तू हम्मे भगावत बाटियो? ई घर से हम नाई, तू जाबू तू, ठीक बाटे? हम शादी कइके आवत हई, शादी, खिलवाड़ नाई, जौन भाग के चली जाबे। ए, तू जौन शादी कइके आई हू ना, ओकर कौनो मान्यता नाई बाटे। हम अपने भौजाई के साथ, फेरो के साथ अपने भाई के बियाह कइके लइके आई बैंड बाजा बारात के साथे। तहार कौन मेर का शादी बा? तू कैसे का कब की हुए? केउ कुछ जानत है? तू चली जाओ, नहीं तो ना तहार झोंटवा उखाड़ उखाड़ अब मारब। ए मटकाओ, ज्यादा बोलबो ना तो जौन जुड़वा बांधे हो तहार जुड़वा पकड़ के भसे से उखाड़ लेबै। आए बाटी हमें बड़ी मारे वाली। भौजाई होई तहार भौजाई, अदब से बात करो। ए देखत ही हमार गोड़वा कै नंबर के हमरे चप्पल लागत है, छाप देब गलवा पे। भौजाई बने आही, मुँह देखे हूँ चाफा अस। ए दीदी लोग, ज्यादा ना बोल, ठीक है? हमार बेबी के कुछ केहू कुछ बोले, हमें बिल्कुल भी बर्दाश्त नहीं होत है। मैं चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतिनिया, क्यों लाए सौतिनिया, हाँ क्यों लाए सौतिनिया, मेरी हिरनी जैसी चाल, राजा क्यों लाए सौतिनिया। अगर मैं होती लंगड़ी लूली तो लाते सौतिनिया, अगर मैं होती लंगड़ी लूली तो लाते सौतिनिया, मेरी हिरनी जैसी चाल, राजा क्यों लाए सौतिनिया। ए, ज्यादा नौटंकी ना करो, ठीक है? बड़ी आए बाटी सौतिनिया, सौतिनिया, कौनो सौतन वौतन ना हो तहारी, ठीक है बा? जाइके आरती थाली लेके आओ, आरती उतार के हम अपने बेबी घर में लेके जाई, बेबी हमार बहुत थक गई। ए भैया, कौन घर तहार? हैं? कौन घर तहार? शादी ब्याह कइके जहाँ से लेके आए हो ना, जा वहीं रहा लेके। ई कौनो तहार घर दुआर नहीं हुए। तू ना सोचो कि तहार इकलौता लड़का हो तो कुल तोहर ही हुए। अब से ना हमरो हक बाटे हमरो। और माई से कहि के ना सारा घर दुआर प्रॉपर्टी कुल अपने दोनों बहिन के नावे लिखाई लीत है। और जौन बची तौन भौजाई के नावे लिख दीत है। तुहें कुछ नहीं मिली विली। ए दीदी, ज्यादा दिमाग ना लगाओ, ठीक बाटे? अपने बाप का इकलौता लड़का होई लड़का, तो लोग के शादी ब्याह कइके पठाई दिया ही, जाओ हिस्सा बखरा लियो, आए बाटी हमरे घरे हिस्सा बखरा बखटावे, यहाँ से चली जा दोनों जनी। हे बेटवा, काहे चली जा हमार दोनों बिटिये? नाई जइहें, जौन हमार बिटिये कहा थी ना, अब वो होई के रही, होई के। अब यहाँ तुम्हें फूटी कौड़ी ना मिली, फूटी कौड़ी। अब चला जाओ, जाओ, दूसर बियाह कइके आए हो ना, तो जहाँ मन तहाँ जाओ, तू लइके रहो। ई घर में तुम्हें तो हम हले ना देबे और ना एक रेत्ता तुम्हें हम देबे। चला जाओ, हम अपने दोनों बिटियन के का, हमार तीनों बिटिये हुए, हमार पतोहियो अब से बिटिया बाटी बिटिया, ई तीनों बिटियन के नावे पूरा हम लिख दियब, तुहें कुछ नाहीं दियब, निकल जाओ यहाँ से। हाँ, हाँ, ठीक बाटे। तो लोग का जानत बाटे कि तो लोग घर से निकाल देबो तो हम अपने बेबी के छोड़ देबे? नाहीं छोड़ब। नून रोटी खाए के रहब, लेकिन इनके साथे में रहब, साथे। चलो बेबी, झोपड़पट्टी में रहा जाई, लेकिन साथे रहा जाई। हाथ छोड़ा हमार, हाथ छोड़ा हमार। झोपड़पट्टी में हम्मे लइके रहिए, झोपड़पट्टी देख के तूसे हम तोरे संगरी बियाह कइ के आयन है? अरे बेबी, कैसन बात करत हूँ? तन सुनत है हो, मने तूहे देख के हम तूसे शादी कइ के आयन है? तोर घर दुआरा प्रॉपर्टिया देख के पता कइ के तूसे हम बियाह कियन कि धीरे धीरे ऐसे फिर अपने नावे लिखाई ले, फिर छोड़ के तुहे भाग जाबे। अब तोहरे ही जब नावे कुछ नाई बाटे, आय, तोहरे माई कुल कहत ही कि अपने बिटियन के दे दे, अब तो तू कंगाल होई गए हो, कंगाल केथू लायक नाई हो। तोहरे लगे हम रहबे, नून रोटी खाब तोहरे साथे। अरे बेबी, ई का कहत बाटियो तू? तू तो कहत रहू कि चाहे जैसे हम तोहरे साथे रहबे, और तू कहत बाटियो कि हमरे धन दौलत देख के तू हमें फंसाए रही हो। तब मने और का, उ तो तुहे फंसावे नाते बोले रहन कि ऐसे रहबे वैसे रहबे। ठीक है, अब तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। जाओ, तोहरे घर से तुहे निकाल दिए तो तू चाहे जहाँ मन तहाँ जाओ, लेकिन हमरे पीछे ना आयो। आया बड़ा हमें नून रोटी खियइया, मड़ई में लइके रहिया। मड़ई में रहे वाली लड़की होई, नून रोटी खाए वाली एने देखात है नदी काड़ू का। अरे बेबी, ऐसे कैसे हमें छोड़ के जा सकत हो? बेबी रुक जाओ। जा, जा, जा अपने बेबी के लागे। अबहीं ना आँखी का पट्टी खुलत बाटे, इनके देखा, बेबी, बेबी की आई। का रे भैया, इतना समझदार होई के नासमझी वाला काम करत है, हैं? तनिको भी तोरे अक्कलिया में कुछ घुसत बाटे कि नाई? उ तोसे नाई, तोर घर दुआर प्रॉपर्टी देख के तोरे लोग पर लोभान रही। अपने मुँहे बोलिस ना कि बाद में कुल अपने नावे लिखाए के भाग जातन। अरे भैया, ऐसे दुनिया में बहुत हुअत है, समझो? पता था लगाए रहा होई, कैसन घर के लड़का हुए, का हुए, पता लगाए के तब तुहे फंसाए लीस। अब ओकर दाल नाई गला तो भाग गा भाग। अबहीं ना तोहरे समझ में नाई आत बा, बेबी बेबी किए हा। हे बेटवा, जौन तहार बियही मेहरारू तोहरे साथे रहली गुजारली ना, उ तहार बेबी नाई गुजरी है, ठीक बाटे? बेबी खाली तोहरे पैसा पा रही, पैसा पे। तहार मेहरारू उठू बाटी, जौन चाहे सुख हुए, चाहे दुख हुए, चाहे गरीबी हुए, चाहे अमीरी हुए, उहे तहार साथ दी, उहे, दूसर केहू नाई, जौन ओका धोखा दे के दूसर बियाह करे चला रहे हो। बेचारी 3-4 महीना से अकेले आई, परेशान रही, हमें तक नाई बताई कि हम परेशान होई जाबे। इतनी समझदार, इतनी संस्कारी के पतोहे के हमरे छोड़ के गए रहीन, उ ढपनी के लइके आवे। तू निकल जा हमरे घर से, ई ना सोचो कि उ चली गए तो तुहे हम अपनियाई लेबे, नाई अपनियाई। जा तो निकल जा, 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 हमार ते बेटवा नाई हो अब से। हे अम्मा, ऐसे ना बोल, हमसे बहुत बड़ा गलती होई गई अम्मा, हमसे गलती होई गई, हम बहक गए रहे। बहक गए रहे हो ना, तो चला जाओ, अब हम बहक गए हई, अब तुहे हम अपन बेटवा नाई समझी थे, निकल जाओ। तो चला जा हमरे आँखी सामने से। इतना बड़ा तू षड्यंत्र रचबो, इतना बड़ा धोखा देबो हमें और हमरे पतोहे के, हम नाई जानत रहन। जा भैया, तुहे इतना समझदार समझत रहन आए, आ तू इतना बड़ा नासमझी वाला काम कई दिहा। बताओ ले हाल, इतनी सुग्घर सागर समझदार दुलहिन के छोड़ के तू उ ढपनी पीछे पड़ा रहे हो, जौन तोहरे पर नाई, तोहरे पैसा पीछे पड़ी रही। अरे सब ना होते यहाँ पंचमी में, तो हम पते नाई चलत कि हमार भैया कौन गुल खिलावत बाटे। उ तो भगवान का लाख लाख शुक्र बा कि हमरे सब आइन, तोहरे कुल काला चिट्ठा देख लिहन। बाप रे बाप, भल भय भगवान का कि कुल सारा सच्चाई तोहरे सामने आई गए। हे मलकिन, माफी के लायक तो हम हई नाई, लेकिन हो सके तो हमें माफ कइ दियो, एक बार हमें मौका दे दियो, आइंदा ऐसन गलती नाई करबे दुलहिन, हमें माफ कइ दियो। हम जानी थे तुम्हें बहुत तकलीफ दियन, बहुत परेशान कियन, हमें माफ कइ दियो। ना माफ किए दुलहिनिया, भगा दे, भगा दे, जा यहाँ से उ। हे अम्मा, ऐसे ना बोल, हम कहाँ जाब अम्मा, कहाँ जाब? हमार घर दुआर परिवार ये हुए, हम कहाँ जाब सबके छोड़ के? हमें माफ कइ दो सब है। मलकिन, हमें माफ कइ दो, एक बार मौका दे दो, आइंदा ऐसन कुछ गलती करब ना तो फिर कहियो हम कबो भी अब शिकायत का मौका ना देब। मलकिन, हमें माफ कइ दियो। ए भौजी, माफ कइ दियो, एक बार सबके मौका देवे के चाही, तो दे दो एक बार मौका। आइंदा ऐसन कबो गलती करिहे ना तो हमरे सब खुदे न धक्के मार के निकाल दियब। ठीक है जी, माफ कइ दिहन, लेकिन आइंदा ऐसन गलती ना किहो। हमरे सिवा ना केहू के नजर उठाए के देखियो ना। नाई देखब, तोहरे सिवा ना सबके अपन बहिन के नजर से देखब, अपने बहिन के नजर से। हाँ, तब ठीक है। ए नंदरानी लोग, तोहरो लोग अपने भैया के माफ कइ दियो। और देखो, सासू अम्मा चिंदी लेके आहिन, गुड़िया उड़िया बनाओ और जाओ अब मेला वाला देखियो और गुड़िया उड़िया के साथे पटकी पटका के आओ। आज गुड़िया नहीं, आज अपने भैया की पीटब। हाँ, हमेशा हर सलिए गुड़िया पीट जात है ना, आज भैया के अपने पीट के उनका किलिया ठिकाने पे लेके आई। बहुत बदमाशी करत हिन। हाँ, हाँ दीदी, हमही का पीट ले, पीट ले, गलत तो हम कर ले है, पीट ले। हाँ, उ तो पीटा जाबे करबो, पहले डंडवा चली बनाई ले, डंडवा तो रंग बिरंगा बढ़िया के चाही पीटे के लिए। आज गुड़िया नहीं, आज गुड्डा पिटाई। हाँ, हाँ, नंदरानी लोग, पीट लियो अपने भैया के जतना पीटे के बाटे, आज तोहरे लोग के दिन है। चलो तो बिटिया, देर न लगाओ, ऐसे भी बहुत देर होइ गा बाटे। चिंदी उठाओ, चलो गुड़िया उड़िया बनाओ और चलो अब तैयारी करो पंचमी का। हाँ अम्मा, चलो। तो हाँ बहिनी दीदी लोग, पंचमी के एक दिन लेट हमार वीडियो ही जात बा पंचमी के, तो आप लोग माफ किहो। कुछ कारण के वजह से कल वीडियो अपलोड नाहीं हो पाए रहा, तो आज वीडियो अपलोड होत है। आप लोग देखो और कैसन लाग जरूर कमेंट करके बतायो। हमरे काजल कार्टून कॉमेडी चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो और वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। मिलित है दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते, टाटा।